हम खोदे, खोदे, ओकरे बाद में फिर खोदे देखा, भराई लागे। जितना हम उल्टा सीधा गलत सही काम करी थे ना, सब में हमार साथ देथिन। चला साथ देथिन, साथ देवावा, पैसे हमका दा। तब समोसवा। और छत पे सोया था बहनोइया, मैं तन्ने समझ के सो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई। अरे हमरे राजा जी के दिलवा टूट जाई, हमरा राजा जी के दिलवा टूट जाई। अरे तोरा आटा के लोई के टोई। हे पागल नहिते, ई का करत है रे? इनका अलग से कहे के पड़े। अरे माई, मारू कुल लोप कइ दू। का होत बा, हाँ? अरे हमार दिमाग टेंशन में रहा, हम सोचे थोड़ा ना डांस करवा के माहौल बनाई, थोड़ा जो ना टेंशन भगाई। हियाँ बहेतू बटोर के जवन आए नौटंकी फाने है। अरे मनोरंजन लेत रहे, मारू कुल लोप कइ दू। कैसन मनोरंजन, का भा तोहरे? मूड बना रहा, सारा सत्यानाश कइ दू। अब हाँ बने तहार मूड, हला पैसा, जाए के आलू लइ आवा। आलू, कौन आलू चाही, बोए वाली, खाए वाली? खाए वाली चाही। तो चला ठीक बा, लेके आई थे। चला ठीक बा, 1 रुपया यहाँ वहाँ ना होई। हाँ ठीक है, ठीक है, आए। तै का लखत है रे? तै का लखत है? भाग यहाँ से, भाग जल्दी से। ये नौटंकी फाने हैं, वहाँ डांस कर जाता है, लोई के टोई। अरे हमरे राजा जी के दिलवा टूट जाई, हमरा राजा जी के दिलवा टूट जाई। यहाँ तक नचबाई यहाँ। पागल नहिते। अरे हमरा राजा जी के दिलवा टूट जाई। का मन्नू, कहाँ जात हू? जात ही दुकाने। का हाल बा? आजकल तोरे भैया ना दिखाता है। हमरे बड़का भैया दुकान खोले रहन, जेल चला गए। दुकान खोले रहन, जेल चला गए? दुकान खोले रहन तो खूब पैसे कमाए होते, कैसे जेल चला गए? अरे दूसरे के ना ताला हथौड़ी से तोड़े रहन। अच्छा, मतलब चोरी किहे रहन? हाँ। जब चोरी करिहे तो जेल जाबे करिहे। चोरी करना गलत काम है, चोरी ओरी ना करे के चाही, ठीक बा? अरे पेट भरे के लिए चोरी करे के पड़त है, ज्यादा ज्ञान जिन दा। अब गए जेल में, चक्की पीसे, देखबा खिच खिच खिच। हाँ, तो गरम गरम रोटी पइहीं। अब कुल छोड़ा, जानता हूँ। हाँ। चला मेरे साथे बजारे, आओ चली। तोरे साथे बजारे? हाँ। कुछ खियावा तब चली। चला तोका गोबर खियाई देब। गोबर तू खाई ले। वैसे बोलते ही हो, कहा दो चला कुछ खियो बतवा चलब। हाँ, तो हमेशा लिया जात कुछ खियौते है ये ना, बहुत सुंकट इंसान है। अच्छा बताओ, अगर कुछ खियावा तब चली तोरे साथे। तो जवन खाए के ओकर नाम बताई दे करा, ठीक बा? हम तो गोबर खियाओ, खाबू? अरे चला दुकानिया, जौन खाए के हम खाई लेबई। चला आवा। हाँ, चला। आवा। कहो। हाँ। सब रोड पकड़ के बजारे जाते हैं, तो कैसे मेड़े डाँड़े बजारे जाता है? जनबू आइए ने, मेड़े डाँड़े खेते में चलबू ना, ई शॉर्टकट है कि जल्दी होए। अरे कीरा सीरा होए, डस ले तो हम मरी जाबई। तू खुदई नागिन हो, तू खुदई डस लेबू दूसरे के। अच्छा, हम नागिन होइत ना, सबसे पहले तुहिन के डसित। आवा, पहले काम पर ध्यान दे, ठीक बा? हाँ, चलो। आवा। जानता हूँ, हाँ। एक काम करा, आलू खोद खोद ना तुरंत ही बोरा में भरा। अरे पगला, यहाँ का बे, केहू ताजिन आलू बोए के जात आवे, दुइये दिन ना भा होए ना दिगाड़ू, का खोदबा में का मिले तोका? जौन आलू ये बोए है ना, वही खनाब, ठीक बा? ओका लेके चलब अपने घरे, सब्जी बनाए के खा जाए। अरे मोरी माई, तू यस मारा जाता है सब्जी बरे? जल्दी से खोदा, कबोहन ना करा। चुप रहते हैं। अभी ना मतलब कबोधन करत हूँ। मजे करे आलू ये होए, काहे के पड़ी सड़ी बा ना, बेचारा ताजे लगाई ग बाटे। खोद खोद भरा है। ये देखत हो, या पावत है, या तो पाइतो ही ना यहू। कहो, सम्मी सम्मी आलू लगावत हिन का? हाँ। खोद खोद जल्दी जल्दी भरा। अरे खोदा था, जब मिले तब तो। तोहार हाथे नहीं चलत बा। चलत त बा। अब है, अगर झगड़ा करे कह देना, चार गाँव झगड़ा करबू। अब हाँ, तुरंते मुझको उचाल ले। हाँ, ते मुन आगे ना हो तू। हाँ, जल्दी जल्दी भरा, भरा। आगे है, ये है। हाँ, भरत रहा। कौन कहाँ कहाँ आलू? ये हमें दिखाता ना बा। ऐसे ओढ़ ओढ़ कुल भरा। ये देखा था, अबे रचकऊ ना, आड़ा फाड़ा कुछ ना जाम बाटे। हम और तो तू भी ना। हाँ, हाँ। तू भी ना। बिन बिन भरा। जा जल्दी। अरे, तू तो लागत है बुलडोजर होइ गया, हाँ। बस करा, बस कर, इतना सब्जी बहुत होए तोरे घरे। चुप रहा। कई जने हइये यहाँ तोरे हियाँ। चुप रहा, जौन करे करत। आवा। कहो? हाँ। तू तो तबहीं बड़ा बड़ा डायलॉग मारत रहा, नदीगाड़ू तोहार भाई जो ना चोरी करथिन, चोरी करब गलत बात होते। और तू काऊ कही का यहाँ? तू बड़का तीर मार के आई यहाँ, आलू खरीद के लेके आई यहाँ, ईमानदारी वाली आलूआ। जनबू हइये ही ने। हाँ, जनवावा। देखा, हमरे माई ने 500 रुपये दे रहे हैं। हाँ। कहीं जाया बाजारे से खाए वाले आलू ले आया, तो ओका पैसा जानता हूँ ना, अपने जेब में रख ले। देखा, तो ओका दिखावत है, ये देखा, पैसा बचाए ले ओका 500। अच्छा। ठीक, हाँ, अब आलू अब चोरी से खन ले, एका ले जाके दे देब। माई हमरे का जान पाइए, खाए वाले आलू, बोए वाले आलू है, हाँ। कि चोरी से हम लाई, कहाँ से लाई है, वो तो जानिए हम खरीद के लाई है। हाँ, एक काम करा। हाँ। आलू यही खेतवा में रख दे, चला पहले बजरिया से कुछ खाए पिए आई, तब एका लइ जाए अपने घरे तू। समझ तो है ना, पहले चला घरे पहुँचाई दे, फिर तोका खियाऊ। अरे तू तो कहत रहा ना, तोही आज हम बाजार हम जौन खाबू तौन खियाओ। हाँ, तो हम गाँव आना गए तो खियाउब ना। अरे, तोहर कौनो भरोसा नाहीं, देखा तू पहले हमें चला बाजार खियावा कुछ। अरे यार, तो कहा ना भाई, जिद ना करे के चाही। देखा, ले चलते आलू घरे, एका बैठाए के समोसा बनवाउब, बढ़िया फर्स्ट क्लास चटनी पिसवाउब टमाटर के और पुदीना के, तू खाऊ चटनी और समोसा। ना देख गाड़ू, अपना चोरी करबे भे, साथे मऊ करवा, अगर पकड़ी जाब ना, तो मारी गया, तोका जाना काऊ करब हम। अगर हमका कोई पकड़े तो काऊ कहब? कह देब, "एनहिन खनी ना, एनहिन खन के हमका देही ना, हम कुछ के ना, हम चुपचाप लखत रहे।" आवा। ज्यादा बोलबा ना, तो एक रसोटा मारी दे, बाँह खींच के काने के नीचे। चोरऊ। ला आलू। अरे नदी गाड़ू, गोड़वा तोड़ देबा, नीचे ना रख पावत है। आलू लेके आ गए, तोहार मन का सब्जी बनवा, तोहार मन का दाल बनवा, तोहार मन का समोसा बनवा, जेवन मन का तवन बनवा। हे। हाँ। तोहार भाभी बड़ी सुंदर रहीन। हाँ, भाभी ना होय। तब? माई है हमार। तोहार माई यही ने? तो फिर? तोसे जवान तोहार माई लागत यहाँ। और का, माई जो हमरे है ना, महीना में चार दिन फेशियल और मेकअप करावत हिन। चार दाईं? हाँ। फेशियल करवाए का फायदा है जानत हा? हाँ, बतावा। फेशियल करवाए ना इंसान के चेहरा पे जल्दी बुढ़ापापन नाहीं आवा। हाँ, हम सब बुढ़ा के मर जाओ, लेकिन हमरे माई जो है ना, एकदम जवान और सुंदर बनी रही हैं। हे नदी गाड़ू, कई दाईं तू हमका देखा, कई दाईं ये गए फेशियल करावे। तू हर एतवार या तू चांदा बाजार में। अरे नदी गाड़ू, जाई थे साग सब्जी आनाई। देखा, जब तू जात हू ना, तोहार चेहरा उतरा उतरा रहा, जब लौटत हू ना, तोहार चेहरा लाइट मारा चमकत रहत है। एकर मतलब मेकअप करा के आवत हू। चला अच्छा छोड़ा, ई के हवई? ये हमार दोस्त हइन। ई तोहार दोस्त हइन? हाँ। अरे नदी गाड़ू, पगलाई गए है, लड़के ना लड़के के संगे दोस्ती बनावत है, लड़की के संगे नाहीं। जनबू है ये ना, अगर लड़के से दोस्ती करब ना, लड़के सारे धोखेबाज होते हैं। अगर लड़की से दोस्ती करब, इन्ने ईमानदार और सच्चा होते हैं। अबे तू ना जानता लड़की के जमाना है चालबाजी। देखा, हमार पक्का दोस्त हइन। पक्का दोस्त हइन, अच्छा बनाए रहा, चल पैसे दे जौन बचा होई। किस पैसे? 500 दे रहे ने। 500 दे रहे ने, चला 5 लाख दे रहे हो। 500 रुपये किलो, 500 रुपये पसेरी आलू है। इतनी महंगी आलू? तो फिर? अरे, ये लाल पहाड़िया आलू है, ठीक है, लाल पहाड़िया आलू। लाल पहाड़िया आलू लइके आई हैं हो। हाँ, ये 500 रुपये किलो उबई करत है। 500 रुपये किलो पसेरी लइके आई है। हाँ, मतलब वो पसेरी। भुलाई जात है। हाँ, हाँ, 500 रुपये पसेरी। हाँ, ई बताओ, काहे इतना कुल माटी लाग बा? अरे, ई नासिक वाली आलू है, नासिक वाली, पहाड़े पर से अबे ताजा, बिल्कुल तुरंत खन के आई जहाज से। अच्छा। हाँ। बढ़िया बाटे ने। अरे, बहुत नंबर एक आलू है, खाए में ना मीठी होत है। काऊ कहे? मीठी। अरे नदी गाड़ू, हेलुआ ना आए बनावे के, सब्जी बनावे के, के कह रहा तोका मीठी आलू ले आवे के? दुकनिया वाला कहे ना, खाए में मीठी होत है, बहुत बढ़िया होत है। अरे राम राम, तोहका जवन जे दई देना, उहे कुल उठाए ले आउबा। देखबा ना कि कवन निक होत, कौने के सब्जी बनत, कौने के नाई। चुपचाप एकर ना समोसा बनवा, ठीक बा? समोसा। हम जो हमारे दोस्त नाई है ने, इनका समोसा खियाउब। अच्छा, एक बात पूछी? हाँ, पूछा। जब ये अलुइया लगावत हिन, त अलुइया फाड़ के एकरे अंदर चीनी डाल देत हिन? फाड़ के चीनी ना डालते हैं। हाँ। जब एका बोवत है ना, तो चीनिया लाए के ना बोरा के बोरा ऊपर छींट देते हैं। अच्छा। तो अलुइया मीठी हो जात है। हे नदी गाड़ू, हाँ। लेत रहा तहार अखिए फूटी रही, कुल सड़ी गड़ी कुल लेते आई है, हाँ? तो देखा, जौन आलू सड़ी रही ना, वो 500 रुपये पसेरी रही, और जौन सही रही ना, वो 1000 रुपये पसेरी रही। चला ठीक बाटे, हटा जा, हमें कुल बीने दे। हाँ, तू बीने के देखा, ठीक बा? हम जौन हमारे दोस्त नहीं है, इनके लिए जाते अंदर पूरा रूम दिखाओ, कुल चीज। हे अम्मा, एक ही बात पूछी तोसे? हाँ, पूछा। जब ये तोहरे पेटे में रहेन है, तो तोहार मन कुछ खट्टा मीठा खाए के मन करता है ना, ललचात रहू, खाए के नहीं पाए रहू का? कुल खाए ही, बात का हवे, एका बतावा। ए ना, हर बात पे थूक देथिन मुँहे पे। थूक देथिन त का भवे, लड़किया हवे, सयान थोड़ी ना है। हाँ, तो कदी ओकर जबान संभाल लेवा करे। जब देखा तब, अब भाई मान ला हमरे कदी मुँहे थूक देन, कहूँ मान ला, कहूँ बढ़िया बड़वार भीड़ में बैठेन, के ऊपर थूक देन, कितना बेइज्जती होए। अगर तोहार मन कुछ ललात रहन खाए बेर, तो अपने मनसेधू से मंगवाई ले हो तू। अरे कुल खाए है। माई जानत हो? हाँ। एक बार हम इनका लिया गए दुकान पे चाउमीन खियावे, हाँ। हमरे लगे बैठ खात रहेन, हाँ। हम वही चाउमीनिया में थूक दे और खाए लेन। आहा। चला तो का घर दिखाई। आवा। जा नदी गाड़ू, लिया के आइहन माई के घर दिखावे के हन है। आलू लइके आइहन दहिजर के नाती, आधी सड़ी बे, आधी गली बाटई है। हाँ, आई है ये देखा, अबे एक्कौ घंटा आलू बोए नाई भो, मेड़ी बिगड़ गई। को देखत ही, अगर कुकुर खोलचाले होत त आलू यहीं रहत, आलू एक्कौ देखात नाई बे। एकर मतलब गाँव कौनो लवंडा आए रहेन, आलू निकाल के लेके चला गइन। जात ही गाँव पता लगाउब, जेकरे खियाँ आलू मिल गई, उनका बहुत मारब। पहले जाई पता लगाई हम। कुल घर देख लीन है, ये कुल मिले सारे नहियाए दीन है, एक घर और बचा, उहो चली देख लेई। नदी गाड़ू आलू लइके आई हन, पूरी आलू जवन है ने, सही नाई बाटे, आधा आलू सड़ा बाटे, आधा आलू किरियान बाटे। यह देखा, एमे से पानी चुअत है, बसात है। नदी गाड़ा का जानी का देख के लइके आई है, पैसे दे रहा। अरे या देखा, पूरा गाँव घूम थक गए, हियाँ असली चोर हियाँ बैठे बा। केका चोर कहे रे? तोहका बोले है। के हम्मा चोर बोले हैं? अलुइया हमरे खेतवा में से का करे खन के लाऊ है? तोहरे खेते मा का आलू हवै, तै देखे रहे? और केकरे खेते में काहे देखत हूँ, माटी कूटी लाग बा? हे देखा, फालतू हमसे बकवास जिन करा, बताई देई बात साफ। फालतू हम नाहीं बोलते, फालतू तू बोलत हऊ, ठीक बा? के लइके आए आलू ये? हे देखा, हमार बेटवा ने 500 रुपये दे रहे, गह मंडी से लइके आए, वो लाल पहाड़ी आलू हो, तोहका देखात नाहीं बाटे। बेटवा तोहार बचपने से चोर है, ठीक बा? गाँव वाले पूरा सब जानत हैं। हाँ, हाँ, तू तो बड़ा साहु हो, झलकत बा, तोहरे मोछी में छाप बाटे। हाँ, छाप तो बटबे की, अपने बेटवा के बुलावा। का करे बुलाई? कहाँ से लइके आए हैं ना आलू ये? हम बताए दे है ना कि मंडी से मंगाए है। अरे भगवान, देखत हूँ माटी कूटी लाग, हमरे खेते में से खन के लाई है। हाँ, हमहू जानते हैं माटी कूटी लाग, ताजी आलू हवे, ताजी। अबे काल बोई गई, आज खन के लेके चला आई है। इतनी बड़ी बड़ी आलू तो बोए रहे अपने खेते में। अरे भगवान, बिया है, बिया। अरे नदीगाड़ू, बिया एत्ते एत्ते होत है, जना हम आलू नाई बोए है, हम नाई जानी थो। देखत हऊ गया, आँखा फेंकत बा कि नाई? या है, एकर तू देखा, इतना बड़ा बड़ा आलू बाटे। अरे काट के जौन बोई जात, सड़ जात है, ठीक है, काट के नाई बोई रहे हमरे खिए। देखा नदीगाड़ू, तोहका और देखाई है, देखा हे या, एकर तई बोए रहे, सड़ी आलू बोए रहे। अरे एक बोरियुआ हो छूट गया रे, ओहिम भर के लेके चला आइए हैं बोरियुआ में। अच्छा ई बतावा। हाँ। सुअर उअर कौनो ओढ़े होई तौ? हाँ, दिने में सुअर आए के ओढ़ दे ही ने। अरे दिन होई चाहे रात होई, कभी भी आ सकत है। अरे दिने में मनई घूमत टहरत रहत हैं, सुअर रात में आवत हैं। हाँ तो जा कोई बैठ के अपन खेत रखावा। तोहार बेटवा नाई आए रहे? नाई, हमार बेटवा नाई चोरी करे बाटई। ठीक, जात हूँ खेते में बैठे बगैर देखाई गेन ना, हाथ गोड़ तोड़ डारब हम। हाँ, हाँ, जा, हमहू तोहार हाथ तोड़ी जाओ, नाई तो ये चले जाए, उल्टा सीधे बकवास हाँ, करे जात ही है। हाँ, जा। बड़का आई हन हो, हम पैसा दे के आलू मंगाए है, तो कहते हमारे खेते में से खन के आई बाटई। रुको, ननका बुलावे पूछी थे। ए ननका, ननका हियाँ आउ तो। ये नदीगाड़ू ना का जानी का करत है ना, आवत है रे। यहाँ ना अपने दोस्त के लइके आए बा ना, उहे बिजी होए, हमही के जाए परे। हमार घर दुआर, हमार खेत बारी कुल चीज देख लियो ने? हाँ, देख लिए। तोसी एक बात कहूँ, बताओ, कहे के रहाई देई। अरे कहा ना, का सोचत हा? जानत हू? हाँ। हम अपने दोस्ती के ना प्यार में बदलवाइए ही। मतलब हम कुछ समझे नाई। मतलब ना तोरे साथे रहत रहत ना हमका जौन आए ने तोसी प्यार होइ गए बा। इहे बतिया हमरे मन में बहुत टाइम से चलत रही, हम सोचे कही कि ना कही। जानता है तोरे साथे रहत रहत ना हमहू तोसे प्यार करे लगी ही। I love you. I love you too. बहुत ज्यादा तोसे हम प्यार करी थे, लेकिन हम डरात रहे ना। हाँ। तू कुछ उल्टा सीधा ना बोल दा, केहू और का ना बोल दा कुछ। हम सोचे अगर हम तोसी अगर I love you कहब, हाँ। हम तोसी प्यार करी तोका कुछ कहब, तू जाके अपने घरे बताई देबू अपने माई ओई से, हाँ। तो हम जौन आए मारा जाब। नहीं। तो यही नाते ना डरात डरात हम बोले तोसी। हाँ, नहीं, हम तोसे जानला बहुत ज्यादा प्यार करी थी, अब जल्दी से बियाह के मुहूर्त निकलवाइला। जब तू हमसे प्यार करत रहू, हाँ। पगलो तोको पहले नहीं बतावे के? अरे पहले कैसे बताई, जौन तोहरे मनवा में डर रहा, वही डर हमरे मन में रहा ना। तोहार जौन महतरिया है ना, बहुत खतरनाक ही है। और जौने दिन हम ओकरे घरे के पतोह बन गए ना, ओकर झोटी उचार के मारब। तू टेंशन जिन ले, अपने माई के हम खुदे मारब। हाँ। हाँ। तब ठीक। का होत में आई हो? ए, माई इनका खेत दिखावत ही। खेत दिखाता है नदीगाड़ू? हाँ। कि प्यार करे बैठा है यार? नाही, हमार दोस्त ही ने। और तू हो? हमरे बेटवा के बहकावत हऊ झांसा दई के। हमार फ्रेंड हन। अरे देखत हई कितना फ्रेंड हन। नदीगाड़ू, जब तू इनका लइके आया ना तबे हमरे शक होत रहा कौनो गड़बड़ जवन है झोल झाल बाटे। माई तू उल्टा सीधा का बोलता हूँ? हम बोलते हैं उल्टा सीधा, हम सुनत नहीं है ये बैठ के। ये हमार दोस्त है, ओकरे सिवा कुछ न होई। कुछ नहीं है? नहीं। तब का केस कहत बा बियाह करबई? ऊ मतलब ना अपने दीदी के बियाह के बात करता है। हाँ। हाँ, हम तो चूतिया है ना। समझबू है ये ना, ए ना घरे में सबसे बड़ी है, सारी जिम्मेदारी इनके ऊपर बा, अपने दीदी के जौन बियाह करे के बात ये करत रहिन। दीदी ना हमार बिट्टी है। हाँ, वही, वही। हाँ, हमार बिट्टी, अपने बिट्टी के बियाह करे चाहत है हम। एक काम करा, अपने बाप से कह दे, तोहरा बियाह कराई दे। अबे हमार कौन उम्र है, यहाँ अबे खेले खाए के उम्र है। हाँ, लौंडा के संगे घूमत हऊ, अबे तोहर उम्र नाई भवा बाटे। माई हे, तू ना ये डिस्टर्ब ना कर, तू जा इनका बढ़िया से हम खेत दिखाई दे। डिस्टर्ब करत हई हम? हे, हे, चलो तो आगे खेत दिखाई। ए, पहले सुन, हाँ। आलू कहाँ से लइके आए रहे? वो बाजार से। बाजार से लइके आए रहे? तो? चला बताओ थे कहाँ से लइके आई है? का भा? चला दुआरे। आवा। चला बतावा तो ही तो सब के आलू लइके आई हैं दलिद्दरऊ। आवा। ई बताओ आलू कहाँ से लइके आए है ताई? आलू बाजार से लाए, एक बार ना हम 20 बार बतावत ही। सही सही बताई दे ना, मैं एक कान बजोग नीचे बजाऊब ना, तब तू बताऊबा सही सही। तो का हम झूठ झूठ बतावत ही? हम सही सही बतावत ही। हाँ, तू झूठ बोलत है। अरे देखा, आलू बिल्कुल ताजा फ्रेश माल है, एकदम नया नया है, बिल्कुल लेके आए बाजार से। ना बताऊबे ताई। अच्छा, तोका विश्वास नाहीं बे? हाँ, ना विश्वास हमका। हम जेकरे हियाँ से लेके आए, जौने दुकानदार हियाँ से लेके आए हैं, हाँ। चलो उसी बात कराई दे। हाँ, चल पूछाई दे। अब चली? हाँ, अब चल, चल। चला। नदीगाड़ू कहि दे ना, सही सही बताई दे, नाहीं तो लागा बाबा मारे लाठी लइया। जाए के। अब कूदी हो ना, बाजार जौन ना, यहाँ से 5 किलोमीटर बा, पैदल जाबू ना, अघाई जाबू, ठीक बा? सही सही बताओ, केकरे आलू में से खन के लेके आए हैं? के सही सही बताई? अरे उ आए रहा। के आए रहा? जेकरे हियाँ से लेके आया खेतवा में से। अरे भाई, तोका अम्मा 20 बार बताओ तो यार, तुम समझती नहीं हो बात को। इतना झूठ बोल जात है? अम्मा यार, तुम बार बार क्यों पका रही हो मुझे? अरे बेटवा, अगर केहू खेते में से लई आई हो ना तो बताई दे, कौनो दिक्कत नाहीं बाटे। तू मरबू तो ना हमका? नहीं मारब ना। सही में ना मरबू? ना मारब, बताओ। ई जानता हूँ? हाँ। जौन दढ़िया हो ना आइबे? हाँ, हाँ। अम्मा को दरक बेटवा चोरवा। हाँ। वही वाले से लेके आया का जानता हूँ? हाँ, उ आई रहा जानते हैं? हाँ। उ आई रहा कहे, "तहार बेटवा कहाँ बाटे? हमरे खेते में से आलू खन के लई आई।" हम कहे, "नदीगाड़ू हमार बेटवा ना पैसा दे रहे, मंडी से आलू लेके आई है।" तो का हमका खनत देखे रहन का? अरे ना देखे रहा ना, उ पूरा गाँव भी थावत रहा, हमार आलू के खन के लेके गवा। अब हम यहीं बैठ के देखत रहा। सारी कमी तोहार है। तोका आलू ले जाए के अंदर रखे के चाही। हियाँ जो है मेला लगाए हुए का सोहरावत हऊ 20 घंटा। अरे नदीगाड़ू, का हम जानता है तू चोरी के लेके आई है, हाँ? अरे मतलब समझा करा बात के तू। अच्छा ई बताओ, हाँ। जब अलुइया चोरी के लेके आए तो पैसवा हमार का के हेतई? अब पैसवा ले बाटी जानता हूँ। हाँ। अपने इनका ना समोसा खियाऊ। अरे छोड़ा, उनका समोसा बाद में खिया, पैसवा हमका तो दूसरे काम में आ जाए ना। तोका हम पैसा वैसा ना देबे, चला समोसा खा जाए। अरे, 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 अरे। हे अम्मा। हाँ। कहत ही ना का? कि हमार मुँह ना कुछ तीखा कइ द्या। कुछ तीखा कइ देई? तोहार जौन बेटवा है ना, हाँ। इनसे अब हम शादी करे वाली है, तो हम होइ गया तोरे घरे के पतोहू, और केहू होबे न करे, खाली हम तोरे घरे के पतोहू बनब। यही बात पे हमें कुछ तीखा खियाई। चली जाऊ अपने घरे ना, वहाँ तीखा ना मीठा कुल खिया ए माई, हे, एक काम कहे रहे ना, हाँ। आलू लेके चलत ही, हमार माई बढ़िया समोसा बनाए फर्स्ट क्लास तोका खियाए, तो हमार वादा पूरा करा, एक समोसा बनाए खियावा। और सुना, आलू खोदे में ना खाली इन्हन के हाथ नाहीं ना, ओमे हमहू रहे साथे। हम खोदे, खोदे, ओकरे बाद में फिर खोदे माई देखा, भराई लागे। जितना हम उल्टा सीधा गलत सही काम करी थे ना, सब में हमार साथ देथिन। चला साथ देथिन, साथ देवावा, पैसे हमका दा। तब समोसवा? पैसे दा, बतावत ही ने। ला। हाँ, और देखा बेटवा, जेकरे जेकरे खेते में बोआ होए ना, सबके खेते में खन लावा आलू। आलू खन लाई? हाँ, पूरा खन लावा आलू, जब जब बोए होई हैं। सब वाले में से आलू आलू खन लाई? काहे से इसमें बहुत महंग आलू ये ना। जानता हूँ? हाँ। जौन ठेकेदार नाई है, हाँ, हाँ। सीताराम, हाँ, हाँ। उनके वाले में ना मटर बोए हैं बड़की हरी हरी। हाँ। मंडी ले जैसन सबेरे, का तू आज रात में जाए ना कुल मटर की तोड़ लाइत। हाँ, पूछे वाली कौन बात बाटे? आलू मटर सब्जी बहुत बढ़िया होत है। इहू के लिए आए जाया। लेकिन हम अब की बार ना जाब। काहे? काहे कि तू ना हमें समोसा खिया, ना आधा पैसा दिया, कुछ करता ही नहीं है। का मतलब बा? हम तू हमसे वादा किया हो, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। और रहेगा पैसा तो जिंदगी भी रहेगी। हाँ? अरे तो पतोह बनबू ने, अब जान ला कि घर दुआर तोहरे ही हवाई, जितना खर्चा खराबी होए कुल ही घर से होए, तो अपन घर मान ला और बेटवा के संग हमें चोरी करा करा। आज के बाद ना हम अपने घरे जाते, तोरे हियाँ ना आब, हम अपने घरे ना, अपने घरे में रहो, आप कहूँ बाहरे सारे ना जाओ, ताकि ना हमें गाँव देश के मनई देख ना पाए, ना देखी कहीं यही एकरे घरे दुल्हनियो बने, यही चारों के टहरते हुआ जाता ही है। ए, सुना पहले, आज ना तीन जगह और चोरी करे के है, जहाँ जहाँ चोरी करब, तू सब में हमार साथ देबू। दिन में ना, रात में। रात में चोरी करब हम। खाली रात में, हम दिन में ना दे पाउब तोहार साथ। देखा, तू ना दिने में हमारे साथ देना, हमारे साथ दिने में चोरी करा, लेकिन ना दिन में ना मुँह ऐसे मुँह नहीं रहा करा। नहीं, हम दिन में चोरी नहीं करब, रात में भोड़का पहन के आराम से चोरी करब। ए माई, ए, काला कपड़ा पहन के। तू एक काम करे का, आलू जो अंदर रखा, कोनो बात देख ले यहाँ, हम जाए इनका चौराहा पे समोसा खिया जाए। ठीक बाटे, हाँ, जा। चलाओ तो समोसा। पैसवा का बता दे दे अपने माई के ना। अरे उधार के ते माई हमार भरिए, आवा। चला। आवा।